छोला जलेबी जेका खाए के हो आ जा। हमरे सबसे बड़की दीदी यहीं बोलत बाटेन पीछे से। सबसे बड़की उनमें, सबसे बड़की हम हैं। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, आप सब देखत होइए एकदम हम तैयार हो चुकी है। तो आप सबको पता होए कि तैयार हो चुकी है तो कतौ जाते नहीं। तो कहाँ जाते ही, ई आप सबका हम वीडियो में बतौबे। इधर प्रेम तैयार हो चुका बाटेन एकदम। दोनों? ऐसे लागत बा जैसे कतौ स्पेशल जगह जात रहा। हाँ। गुन्नू उधर तैयार होके बैठ चुकी बाटे। तू कहाँ बाटे? कहाँ जा रहे हो बेटा? मौसी के यहाँ। तो भैया रे, गुन्नू बता दीन अपने मौसी के यहाँ जाते ही, जात बाटे। इनके मौसी के यहाँ नोता पड़ा बाटे, निकासन बा। तो ये हम सब जाते ही तैयार हो चुकी है एकदम पूरा। इधर गुन्नू के पापा तैयार हो गए। इधर गाड़ी तैयार हो चुकी बा, खड़ा बाटेन, रेडी बाटेन एकदम। प्रेम निकला जल्दी, चला गाड़ी चालू करा। चाबी मामा लिए हैं, मांगो मामा से, जाओ। कौन चाबी? हम ली नहीं। के तो गाड़ी की चाबी, बाइक चाबी। इनके पापा लइ गया, हाँ, हम ना ली नहीं। पापा लिए हैं बेटा। हाँ, आने दो पापा को, फिर चलते हैं ना। सुहानी मौसी के यहाँ, कह देखिए चल बेटा। हाँ? ले ली? वहाँ पे नान के बच्चा है ना? हाँ। आवा का हुआँ खड़ा बाटे? ना बच्चा ले गया। घाम लागत है, हम काटा के थोड़ी मारे। हुआँ छाँ, जहाँ खड़ा बाटे, हुआँ घमछइये लागत बा। हल्को बाहर निकल जाता, अच्छा लागत। ऐसे लागत बा जैसे शर्मात रहा तू। हाँ। शर्मावे करबे, ये वो आई है। नया नया बुशर्ट खरीद के लाए बाटे, वही ना भाव मारत बाटेन। हम एक टाइम भाई कतौ जाई, हमेशा आपे पहने रही। चलो। इधर आ गए गुन्नू के पापा। चली हो। चेनिया में तेल दे दी तनिक ना, वही चरचराई। जब जाए खोज तब इनके कुछ न कुछ। सबका का पता, जैसे तू तैयार भया वैसे गाड़ियों को मेंटेन करे के चाहिए बाबू। उसमें साफ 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 चले पाओ। कहाँ लेहे यही बात? नहीं। ए। भाई, यहाँ तो काम करना तोड़ दोगे। गुन्नू दे दे, लगा दे, गुन्नू, गुन्नू ले लगाओ मुँह में। लगावा जात है। ये आप प्लान बनाई कहा था कि 15,000 के बदला दिया और 5 रुपये चेक नहीं लावत है। अरे, केउ कहा थे दुकानदार है, भैया तेल डाला करा चैनी में, ग्रीस ना लगावा करा, माटी चपकाए काटत है। ग्रीसिया से ना माटी बैठ गया ना, पकड़े रहा। चैन पास ज्यादा चल। तो भैया रे, आप सब देखा तो ये जैसे हम पहुंच चुके हैं। दीदी हमारे जलेबी लाई दी। बाहर बाटे जब यही हमरे भाभी बैठी बाटे। हैं? बहुत, बहुत मजा आए बा छोला जलेबी खाए में, आए। हमरे के ना, तू शारीरिक हिसाब से। ये बच्चे हमरे कहते थे। भाभी के देखा। ए दीदी। तो भैया रे, आप सब देखो तो इधर हमारी सारी बहन इकट्ठा होई की बाटी, जितनी बहन रही ने। तो भैया रे, आप सब देखा तो ये इधर आए बाटे लड़किया के मामी, देत बाटे नेक। मौसी एक तो ना बा। तो भैया रे, आप सब देखत होइए, हमार सारी बहनें इकट्ठा हो चुकी बाटिन। आई आज अपने सबसे छोटी वाली बहन की है। हम सब जितनी जनी है, सब जनी बड़ी बड़ी है ही। तो आई घूमे हम सब, थोड़ा गर्मी लागत रहा, बहुत ज़्यादा भीड़ है, तो हम कहे चल हम सब बगिया घूमी आई। तो आ रहे घूमे, घूम टहल ली नहीं, अब जाते ही घरे। कैसे छोला जलेबी जेका खाए के हो आ जा। हमरे सबसे बड़की दीदी यहीं बोलत बाटेन पीछे से। सबसे बड़की उनमें, सबसे बड़की हम हैं। अच्छा, देख ले, लेकिन सबसे छोट यहाँ बस ये। हाइट में छोटी है और जो ना बहुत बड़ी है हम। हाँ, सबसे बड़की दीदी यही मिस्टेक होइ गई थोड़ा सा। और तो इनका देखो ये कहाँ बहुत जल्दी जल्दी भागी जाता है। ए, इन हमसे बड़ी है इन दीदी। अरे का बेइज्जती करती है यहाँ। आऊ तो दीदी, कद ना बड़ा होत, पद बड़ा होत, ठीक बा। और का? तो अब हम सब जाते ही घरे, नहीं तो हमका सब खाए लागब तब देखइहन। हाँ, छोला जलेबी खा ली नहीं, पूरी सब्जी खा लागब तो खउबे। छोला जलेबी पचवा तब पूरी सब्जी खवाए। सही बात कहा, खब्बू तो है ही। तो भैया रे, आप सब इस ब्लॉग में बना रहा, आगे के सीन आप सबका बाद में दिखाउबे हम। तो भैया रे, आप सब देखत होइए, इधर प्रोग्राम सब खत्म हो चुका बाटे, डांस वांस हो चुका बा, अब सब खाना खात बाटेन, कितना सारे लोग आए बाटेन। तो हम छते पर से दिखाते सिर्फ थोड़ा सा एक हिस्सा दिखात बाबे, तीन हिस्सा आगे बाटेन। उधर से विकास लगा आता तो हटे। और गुन्नू, गुन्नू के पापवा बैठा बाटेन, गुन्नू डांस करत बाटेन, उनके पापा बैठा बाटेन। इधर सब खाना खात बाटे, इधर सब बफर चालू बा, जेका जेका खाए के होए आ जात जा। डीजे से आवाज आवत होए, सुनाई ना, डीजे से ना, सॉरी भैया, जनरेटर के आवाज आवत होए, सुनाई ना देत होए आप सबका। इधरो सब बाटे। पापा देखावत बाटे ना। गुन्नू, गुन्नू।